अरे भैया हरा, कौनो जने यहाँ भीख ऊख देबे कि नाही? का हो रमेश, दुआरो पे कौनो आए है का यार? हाँ, भीख मांगे वाले आए हैं। भीख का? दीपावली आए गा, भिखारी उखारी अब सब अइहैं, लेकिन एक काम करा, ले तू 1 लाख रुपया ले आ और जल्दी जाए के कंपनी में सब लेबरन का पैसा दे, ताकि अरे भैया, भैया, सुनात नहीं रहा। अरे भैया, नीक नहीं लागत, माफ कर दे, गलती होइ गई। के हो तू? भिखारी है। दुअरवा क्यों चिल्लात रहे, तू ही रहा? हाँ, हाँ, हम ही नहीं, भिखिया। अरे तो भैया, भिखारी को हाव भाव बढ़ गया का हो? नहीं मालिक यार, भिखारी है तो हाव भाव कैसे बढ़ी? तू बड़े आदमी, गड्डी चलाओ इधर। तो पैसा तुका चाहिए? हाँ, पैसा चाहिए। अच्छा, एक काम करा, तू 2-3 दिन बाद अउबे। 2-3 दिन बाद काहे आई? ऐसा है, 2-3 दिन भीख लेक हो तो एक हफ्ता बाद ही आया, और नहीं तो यहाँ पर मुँह ना देखाया। भगवान ही सुख बनाए हैं और भिखारी के औलाद, यहाँ से तू निकल जाते जल्दी हो सके, ठीक? भीख ऊख देक हो देबे, जौने कंपनी में तू नौकर आया ना, ओके हम मालिक है, सुने नहीं आए तो का कंपनी में देख ले साले। अरे मालिक, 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 मालिक। मालिक के आओ भैया। देखत। अरे भैया, भौजी हरे यहाँ कि मर गया? का हो? ओ मैनेजर साहब, दुअरवा फिर कौनो आ गया का हो? अरे भिखारी कमी है का? अब एक भिखारी आ रहा है, अब एक और आवत है। का हो, पूरा भाग भिखारिये बन गवा का? भिखारी न बनिहैं तो तोरे तरह अमीर न सब बनिहैं, सब भिखारिये बनिहैं, तुका लुटिहैं। ठीक है, आवे दे, चला काम है। चला आवे दे, भिखारी देख। हाँ भैया, हरा जिंदा हा कि नाही? का हो? लौकत नहीं। हम सब मर गए हैं क्या? तुका देखात नहीं ना? अरे भैया, जबान फिसल के गलती होइ गई मालिक, गलती होइ गई। का करे यहाँ आया? तू भीख मांगत हा? पेटवा बा, पेटवा, आज पेट ना हो तो आपसे भेंट ना हो। मोहना तोरे लकवा मार गया है, का कहे सुनाई नहीं पड़ता, जोर से बोल। अरे पेटवा ना हो तो भेंटवा ना होत आप लोग से। ए, तो तू पेट तोरे, तोरे पेटवा हो तो भिखारी के? नहीं, तोरे पेटवा होत का? अरे भिखारी है, उनके पेट है, जा पैसा वैसा जाए कि तोरे तरह। चलो, चले। बैठ के यहाँ पंचौआ कराए। 50,000 रुपया ले आ और जाके लड़का के जौन है, लड़का के दे खवाया। लड़का के दे खवाया जाके, समझा? ठीक है ना? No, no, no. मिला भाई दुआरे। चला, खावा। टिन्निक टिन्निक जय गंगा, तोरे दुअरवा केहू न जाए। टिन्निक टिन्निक जय दारो, कौनो जने यहाँ कि स्वर्ग चला गया? का हो? दुअरवा फिर कौनो आए का? अरे हम भिखारी सुबिया गए यार, मालिक कहाँ बताई, बैठाए दे हमका तो हूँ। जाना था, सुबेरे से 2 लाख हम भीख में दे चुका है, समझा? अरे तो अब भी 50 लाख लग जाए, काहे टेंशन लेता, खूब खाए ना, हमरे कमाई। समझ में नहीं आया, इतना सारे भिखारी कहाँ पैदा हो गए दुनिया में यार? अरे दुनिया भिखारी है ना भैया मालिक। चल अच्छा, ऐसा है ले, पैसा बांटे का है, चला तही हिसाब करे। चला, भिखारी। टिन्निक टिन्निक जय गंगा, तोरे दुअरवा केहू न जाए। ये कौन कदारा है? टिन्निक टिन्निक जय गंगा। का हो, तू के है? भिखारी। तो यहाँ का करे आया है? अरे आए हैं, भीख मांग रहा है, दीपावली आए गए। अरे कहे पागल को दिखाता है, दीपावली हम नहीं जाने साले, चूतिया। बता, दीपावली आए है, भीख काहे मांगत बे? इनका समझाओ मैनेजर साहब, तो ये सब नरक करे हैं यार सुबह से। हियाँ साले जैठिया सब मिला, हियाँ जाता है। टिन्निक टिन्निक जय गंगा। अरे, ये मंगवा हाल वाली ना करा, नहीं तारा चप्पल भाई देखो। अरे भाई, द्या भैया, अरे हमरो लड़का बच्चा है, कुछ खइहैं का, तुम्हें पेट बचा लड़का है। अरे दइ द्या दुई गदेल, हमरो वहाँ खइहैं। का हो, पहले हमार बात सुना। हाँ। दिमाग ना चाटा, पैसा बांटे का जौना लेबरन का, और हम यहाँ मैनेजर साहब बैठ के जौना हिसाब पाती होता है, तू डिस्टर्ब ना करें यहाँ से। का? निक जय गंगा, दइ दे भैया, दइ दे। अरे यार। ए मैनेजर, ये मानी ना का हो? ई साहब पागल है, मानी। चल बे यहाँ से, चल। अरे हम ना जा पाए दे, साले चोर। अरे दइ दे भैया, दइ दे। का हो, बिना ले जाई ना का यारी? भगा यहाँ से। मन मेरे का बे तो एक बार कह के। हम ना जाबै, देबे कि ना देबे तो बे? अरे मालिक का तो इज्जत। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। ले हो, पूरा ले तू। पूरा ला, तू ही ना उपाय है, अब भाग जाए यहाँ से। अरे ले हमार आशीर्वाद, तू सबने खुश रहा हमेशा। आशीर्वाद, हाँ, इधर। आधा पैसा दे, हाँ, भाई, कब्बो करब, जा देवाए मालिक से, कह दे, जा। ठीक है, खुश रहा। मालिक का टिन्निक टिन्निक जय मालिक। देखा पैसा। अरे यार, जात नहीं रहा का भगावे के रहे। पैसा सब बचा नहीं ना कंपनी में, बताए दे जौन अगले हफ्ता तनख्वाह आई, तो फिर भाई देबे, एमे को हाथ जोड़ के तरह हमारी इज्जत बचा ले। पैसा वैसा नहीं बचा? नहीं, खत्म है। यार, इज्जत कहाँ से बचाई? ले भौकी, तू चला, मांगा कतौ, कतौ, चला। भौकी ला, डायलॉग कैसे भरबा? महाराज चला। मेरे हालात ऐसे हैं हाँ, बस। कि मैं कुछ कर नहीं अरे, तू करू लायक के नहीं है। चला, चला, तू लुट गया, बर्बाद। रड़ुआ आदमी है, चला। दे दे। कहाँ से? कहो मालिक, कुछ पैसवा बचा?